हे भौजाई, सुनो ई। का हुआ भैया? कैसे हम प्रधानी लड़ गए हैं तोहरे आशीर्वाद से। हमरे आशीर्वाद से? हाँ, तो वोटवा हमही के यहाँ देहो। तोका के कहिस प्रधानी लड़े? के राय दिहिस है? अरे, पूरा मौजा का आदमी कहा दे कि तू प्रधान बना हो। ए भैया, तू प्रधानी ना लड़ो, नाहीं तो जौन खेत बारी है सब बिकाई जाई और जितबो तो बहु ना। अरे भौजाई, खेत बारी हम दांव पे यहाँ लगाए दिहन, पूरा घर कुरिया बेच दिहन। बेच दिहो? और का? अरे गांव भर कहत है कि खदियरू प्रधान, खदियरू प्रधान, जीते के पहिलन वाह ही जिताए हैं। अरे वो तुमका सब चढ़ावत है सिर्फ बस, जितबो उतबो ना, हमार बात मान लियो ना जी, लड़ो। अरे चढ़ावत नाहीं है। हाँ। तो भौजाई देख लियो, सबके ठेका ना लियो, तू खाली आपन ठेका लियो। अब हाथ जोड़ी से आपन ओटवा कहूँ न दिहो यार वहार। हमरे एक वोट से दिहे तू जीत जाबो? अरे एक वोट से हार जीत होत है। चलो ठीक है भैया, ना बात मानो, बाद में पछताबो। जाओ। मने तहार है पक्का? हमार पक्का है, जाओ। ठीक है, ठीक भौजाई। हाँ। का भा भैया? प्रधानिया हार गेन भौजाई। कै वोट मिला रहा? दुई वोट मिला रहा, एक हमार और एक पता नाई के भूल से डाल दिया रहा। एक ऊ हमहीं दिहे रहे। हाय रे दादा, मिट गए पूरा घर कुरिया, तहस नहस होइ गए हमार। तोका कतना समझावत रहन भैया कि ना लड़ो, खाली गांव भर चढ़ाए ही, अब ऐसे कुरिया में रहो, का करबो? कुरिया नाई होई भौजाई। अब अरे पक्कवे है, लेकिन देखा तो गिरा परा है, कब गिर जाए कौनो पता है? बरखा आवे, भराए जाए तो का कइ लेबो? तोरे घरा रही तब? ना, हमरे घरा गुंजाइश ना है भैया। जाओ भौजाई। अब रहो, ऐसे बैठा रहो। हारे के केहू नाई सहारा है।